ए, कंडा लो, कंडा। कंडा लो, कंडा। 100 का एक, 100 का एक। कंडा लो, कंडा। 100 रुपया कंडा, गाय वाला कंडा। हे कंडा वाले, रुक, रुक, रुक। हे कंडा वाले, हे कंडा वाले, रुको। सार भाग गवा, गैस सिलेंडर महंगा होइगा, एक कंडो वाले के भाव नाहीं मिलत है। सर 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 भागा चला जात है, गोहराइत है, रुकता ही नाहीं है। देखो, यह जमाने में कंडो नाहीं मिलत है। हैं, बहुत परेशानी होइगा। हे, रुको, रुको, कंडा वाले, रुको, आइत है भैया, हे, कंडा वाले, रुको। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, तोबा खुदा खूब करे। आज चल धन्नू, तोहे ससुरारी लइ चल, घुमाई लाई, और मजा आई जाई। और सफाई दी कुल। ओए, आज धवाई लाई और सर्विसिंग कराई दी, होइ जा टनटनवा लौकई लागो कि तोबा खुदा खूब करे, खूब है करिश्मा गोरे गोरे अम्मा के। आई? ए कंडा रे, कंडा, 100 रुपया कंडा। हे कंडा वाले, हे कंडा वाले, रुक, रुक, रुक। अरे रुक कंडा वाले, रुक, रुक, रुक जा, दुइया ठो दे दे भैया, चारे ठो दे, रुक जा है भैया, है। अरे का हो यार, जल्दी आओ, हमरा पास टाइम ना है। अरे रुका रहा, दुइया ठो दे दे भैया, रुक जा है, रुक जा हो कंडा वाले, रुक जा। दुइया ठो दे दे भैया, दुइया ठो। ऐसा है, कई ठो चाही, जल्दी बताओ, हमरा पास टाइम ना है, धंधा टाइम है, मगजमारी ना करो। हे भैया, रुको, रुको, कई रुपया कंडा देत हो भैया? कई रुपया कंडा? मने यहू साल्टेज में पूछत हो, लेक होय लेव, नहीं तो फिर हम चली। अरे भैया, दमवा तो बतइबो, कई रुपया कंडा देत हो? 100 रुपया कंडा है एकदम, न कम न बेसी। गैस वाले अलग परेशान करे हैं, हैं? और तू कंडा वाले और भाव के चढ़ा। अरे भैया, कुछ कम मा दइ दियो। ए भैया, भागो ना, रुको, रुको, तोहरे तो उतहली तेल लाग है यार। हाँ, तो धंधा टाइम है, तो यहाँ बैठ के हम तहार सुनबे यार। कई ठो चाहिए, इतना परेशान करे हो यार। पाँच ठो दइ दे भैया। दू ठो है, गिना करो। हाँ। तीन, एक चार लो, एक लो पाँच। लाओ फट से पैसा लाओ, चली हम। ये भैया, ये फुटा है का, आपस कइ दियो। ये ला यार, यहाँ उतना नहीं मिलत है यार। रुको, रुको, रुको भैया, ले लो, लो। ले भैया, पैसवा लियो। ये कंडा, कंडा। पाई गन। अब चली दुई टीम बनी, खा पेट भर, निधड़क से रहबे। अब जल्दी जल्दी लेके का भागी, नहीं तो कंपनी में है ना घाटा लगी, साल्टेज चलत है। जल्दी जल्दी के भागी। बताओ सार, खेदत खेदत तो जीव हार गवा। अरे हम जब तक गाय भैंस राखे रहन तब तक कौनो साल्टेज नाई भा, ना गैस बंद भवा। और जैसे गयवा भैंसिया बेचन तैसे साला बंद होइगा, हैं, गैस बंद होइगा। कंडा खती बहिन चोदे के बताओ, खेद के हम दौरा गयन और भाग गवा। हैं? अरे बाप रे बाप, खेदे दो। कंडा लो, कंडा। कंडा लो, कंडा। अरे बाप, आइगा कंडा वाला। कैसी गा, कैसी चला गवा? वाह। हैं? यहू वर नाई, यहू वर नाई। 100 का एक, 100 का एक, लूट लो, साल्टेज चलत है, तोरे बचा है, चलो गाँव वाले, 100 का एक कंडा, 100 का एक। रुका रे भैया, ए कंडा वाले, ए कंडा वाले, रुका रे भैया। चलो गाँव वाले। ए कंडा वाले, रुका रे भैया। का हो यार, धंधा टाइम में तू मगजमारी करे, परेशान। अरे यार, तू कितना तेज भागत हो यार, हम रोकी थे तब इन्हें से रुकत ना हो। अम्मा यार। है तो भैया, ले लो यार, जल्दी करो, टाइम ना है यार। अरे यार, कुछ कम लगाई लो भैया। तूसे यार ना हो पाई, ठीक है, हमें चले दो यार अलगे। अरे नाही भैया, नाही, नाही, हमें कंडवा खरीदे का भैया, कुल है कंडवा देओ। अरे यार, तोरे एहसास बहुत है, कोई खरीदा ना है, और सब दाम पूछ पूछ बगलिया जात है। अरे कंडा है, कुल के दाम बताओ, हमें खरीदे का है। 200 कंडा है, जोर लियो। 200 होए चाहे 400 होए, ठेलवा सहित बोलो। अरे यार, ठेला नाई बेची थे यार, ठीक है भाई, हमरे कंपनी में बहुत माल पड़ा है, लिए कोई है, लियो। साला पैसा के टेंशन ना है, एकरे बगैर खाना नाई मिलत है। बात तो सही है। या लो भैया, या लो पैसा। पूरा है भैया, दुई? हाँ, पूरा है। या लो 50 रुपया, चाय पी लियो, घामे घामे दौड़त हो। अरे यार, एका पकड़ो यार, आज के सबसे बड़ा बिजनेस यह है, ठीक है? वहाँ कंपनी हमरे माल बहुत है, एका उतारो अपन कंडा, हम चली। ले जाओ। उठाओ। वाह, कंडा वाला आवा। या लो भैया, जाओ, जाओ उतारो, जाओ, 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 उठाओ। जल्दी करा यार, अभी मैं वहाँ जाए खाई। चली दूसर माल भरी, फिर दूसरे गाँव में चली। एक महीना छुट्टी मिला भैया, अब गैस मिले चाहे ना मिले, अब खनवा तो मिलबे ही करी। भैया, कंडा तू खरीद लिहो? हाँ, खरीद लिहन। गवा? गवा। कैसे गा है? ऐसे गवा, हम कुल ये खरीद लिहन, तो तू का खरीदबो? यार, कुल खरीद लिहो तू? हाँ। हमें कुछ दे देतो। यमहा हम थोड़े देबे तुम्हें हो। यह दे देतो छैया कंडवा। ना, यमहा एक्को कंडा तुम्हें ना देबे हो। अरे भैया, भूखन मर जाबे यार, खाना तो भूखन मर जाबे तो हम का करी हो? दे दो यार भैया, ना, यमहा हमसे ना मिल पाई यार। पाँच ठो दे दो, हम एक्को ना मिल पाई, कही तो है। भूखन मरो चाहे जौन करो, हम ना जानी थनो का। तो का एक चिंता नाहीं है कि मैंने कोई या का चिंता हमें ना है। यार, दुई ठो दे दो भैया। एक्को कंडा ना देबे हो। तू कौन मेरवा आदमी हो यार, तू का देखो, 2000 रुपया लाग है, कंडा खरीदे ना हम। 2000 लाग है, 100 रुपया कंडा चिल्लाता हम सुने। हाँ। तू हमसे 5 रुपया बेसी ले लो ना। ना, हम एक्को रुपया बेसी ना लेब, हमरे क्या कम हो जाई, तब फिर हम कहाँ जाब हो? वो जल्दी देते ही ना रहा कंडा है। तू यार निहायत कंटेढ़ा आदमी हो यार। कंटेढ़ा तो है ना, है ना? हम खरीदे ना इतना मेहनत से, तो तुम्हें काहे दे दे? मेहनत से खरीदे हो। तब और का? तुम्हें कंडा वंडा ना मिली, जा भागा बताइयो। जा। हाथ तू काहे के लगाओ, कंडा दियो चाहे ना लगाओ यार। तो कंडा ना मिली यार, जाओ हम। तो तू मने हाथ काहे लगाओ तू? मने हाथ काहे ना लगाई हो? हाँ? मने तू लड़ाई करबो? लड़ाई करबे। लड़ाई करे, लड़ाई करियो तू? हाँ? कंडा तोहरे कंडा एको ना मिली। भाग जाओ यहाँ से, चुप्पे भाग जाओ। कंडा एको पइहो ना। देख लेब तू का, देख लेब। हम्मे का देख लेबो? देख लेब तू का हम। तू हम्मे ना देख पाओ, जाओ। कंडा बड़का रख खरीदे वाले हैं। इनके साथ बहुत देखा है, हमसे कंडा खरीदे आए रहा। वो देखो, दूसरा हुएँ गिर गया, इतना महंगा कंडा है बाप, दुई रोज जली। अब माल बिकाए गा है, चली गाड़ी खड़ा करी, अब चली कारखाना में यहाँ, अब अगरबत्ती पूजा पजिठा कइ के फिर दूसर माल भरी दूसरे गाँव में चली। अब टेंशन से होइके मुक्त। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। गाँव मनई हमें सब चूतिया समझत रहे, गाय भैंस राखे रहे तो सब कह रहे बहुत बड़ा चूतिया है। और गाय गोरू आज हमें काम आवत है। अब चली देखी कई कंडा दीस और चली लोड करी लेके चली फिर दूसरे गाँव में बेचे। गाँव वाले सब भकुआ समझे रहे हमें। देखियो दुनिया भर में गोबर बेटा नहीं, एक गैस बंदी में हमार फायदा होइगा। मार डारी दादा, कुछ चारा देते रहे, कितना एका गोबर दे। हैं? एका हम कितना कंडा दी, दाना चारा देते नहीं है। गैस बंद होइगा जब से, कंडा ही हेरत है, कहाँ से दी? कितना कंडा दी, गैस बंद होइगा है जब से, कंडा देत देत पेट चबत गवा, दुबराई गए, कोयर देते नहीं है। का भरे भैया, को कंडा नाई दी? हम्मे चरवा दियो रहा। ओहो, भुलाए गेन, चरवा तो तुका दिए नहीं। अरे तो दुइये कंडा तुका दे दिए चाहत रहा। तो वैसे भूखे कौन मेरे को दुई कंडा दे? खाली कंडे खातिर रखे हो, चारा दाना ना देबो। अरे चारा दाना देब कस के ना, जब तुहिन हमार कंपनी हो कंडा के, तुहिन से हमें कमाए खाए, तुहिन से हमार जब रोजी रोटी चले खाए, तो देब काहे ना चारा? लेकिन अभी तो ना है कि तू एको कंडा ना दी, तुहे दुई चार कंडा दे दे के चाहिए। वो हम दूसरे जगह बुकिंग बांध आन है, दूसरे गाँव के ले जाए खातिर। तहिए से गैस बंद भा, तहिए से खाली कंडा कंडा लेत हो, चारा कम देत हो। हम कितना कंडा दी? हमार पेट एकदम चबत गा, मरे के कगार पर आइ गन। ए, हम तो ई तो भुला गए ना, चारा हमें दे के ना, गाय हमारे मर जाई तो हमरे कारखाना में घाटा लगी। अच्छा रुको रुको, हम चारा लिया आइत है। लो, चारा खा, लो। हाँ, खात रहो, खात रहो, खात रहो। देखी, गोबरा ओबरा दिहिस कि नाई दिहिस। देखी तो, गोबरा गिरत है कि नाई गिरत है। लात मारे थी। का भा रे, लाते काहे मारत है? पेट नाई भरा है, खाली गोबरे मांगे लाग्यो। मने अबहिन दिहन है, इतना खाए हो, पेट नाई भरा है तोहार? उतने चारा से का होई? इतना दिन से तुहें चारा खवाए थे, तब तो नाई कहन, नाई मांगेन। और अब आज गैस बंद होइगा है, तो कमाई चार पैसा टाइम I, तब तू ये हमको कहत हो। ज्यादा से ज्यादा गोबर दियो, ठीक है? खा जल्दी खा, खा। हाँ, रुक जा। हाँ, मारे ना। हाँ, मारे ना। देखी तो। निकाले ना, मारे ना। हाँ, निकाल, और निकाल, और निकाल, और निकाल, और निकाल, और निकाल, और निकाल। हाँ, हाँ। हाँ, निकाल, निकाल, और निकाल। मने दुई गाँव का ठेका लेना होगा, पूर के करी। जल्दी जल्दी गोबर दे। गोबर ना दे पाई। अरे ना दे पाए तो तू काम खेद आई। खेद देहो तो ठीक है, दिन भर मा आठ चक्कर हम गोबर ना दे पाई। कही थे अब खोल के खेद देबे तो ठीक है ना। अच्छा खाओ खाओ मुन्ना रे, खाओ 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 खाओ, खाओ मुन्ना रे, खाओ, खा लो खा लो खा लो खा लो, खाओ मार मुन्ना, खाओ खाओ, हाँ खा लो खा लो। कोशिश कर, कोशिश कर, हाँ खाओ, हाँ खाओ खाओ, कोशिश करे रहो, कोशिश करे रहो। मारो, ठीक है, मार ना, मार ना, कोशिश करे रहो। हाँ, मार, कोशिश मार, अड्डी मार, हाँ निकाल, हाँ मारे रहो अड्डी, हाँ कोशिश कर। दाई तो मार गए, वहाँ गिरी गए रे। चरवा लायन दिया, पनिया लावे चले, पैसे ही गिरी गई। ए लाला, ए, उठ, उठ, 10-15 हजार कमात रहन, वहू चला गा। ए लाला, उठ, उठ रे लाला, उठ। ए लाला, ए, उठ रे लाला। लाला, उठ रे, उठ, उठ रे लाला, चार कंडो दे दे रे लाला। ए, चार जन के बयाना लिया लाला। उठ रे लाला, उठ, उठ, उठ लाला, उठ रे लाला, उठ, उठ। ना उठबो तो हमरे पास दिमाग है, ठीक है, दिमाग के कमी नाय है। हम अब जाबे दूसरे के कंडा चोरी करब और चोरी के कंडा बेचब। तू उठो चाहे ना उठो, ठीक है। अब हमार वही बिजनेस रही, अब हम चलित है, ठीक है, तू उठो चाहे ना उठो। जब से गैस से किल्लत भवा है, तब से अतना कंडा चोराही होत है। जाई देखी तो खरियानो में हमहू फैलाए रहन, ना हो सार कौनो चोरा ले जाए, तो हमार अतना महंगा कंडा बर्बाद हो जाए। जाई देखी तो, जाओ कहूँ कोई मिल गया आज कंडा चोरावत, तो तेहका हमें मारी डायरेक्ट भाग जब सार के यहाँ। नहीं का लागत? ये है, ई होय हमार फैक्ट्री। देखियो, अब यहाँ से यही कुल से हमार घर पीओपी होई। इतना महंगा कंडा हमरे पास है, गांव भरे के गोबर लाए लाए और ऐसे पाथ पाथ और झुरवाए झुरवाए और सब हमें बेच देक है। एक दिन यही कंडा से हमें माला माल हो जाए है। हैं? सारा कंडा हमें गिन डारे के है, और गिना रही तो यक्को कंडा अगर चोराए गवा तो तुरंते पकड़ जइहैं चोर। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 50, 70, 80, 90, 100, 200, 500 कंडा है। 50,000 के कंडा है हमरे पास, ठीक है। कंडा सारा गिन गा है। और अब जैसे गाँव में गोबर का इंतजाम करे और लाए लाए सब पथवाए देबे से और सब बेचिन देक है हमें। ये गैस सिलेंडर ना रही तब तक भरे तो हम माला माल हो जाबे। हाँ। हमरे पास दिमाग के कमी ना है, चलित है ऐसे कहूँ दिमाग लगाए के काम करे के है आपन। एक जन के चोराइब, आराम से बेचब। अरे यार, हियाँ तो इतना कंडा है, कौनो है तो नहीं, जुगाड़ लगाई थी हियाँ से, फिर और का करी। अब हमें कौनो टेंशन ना है, हियाँ से कंडा चोराइब, बेचब। हाँ, अरे वाह यार, बड़ा मजा आवा यार। कबो यहीं से उठाए उठाए सब बेचे के है, और गाय भैंस रखे का फुर्सत, चारा पानी, लड़वा लहसुन से सारा टेंशन से मुक्ति होइगा हमें अब। तो पूरा गांव छांद मारेन, लेकिन कहूँ कहूँ गोबर नाहीं मिला। कि लाई चार ठो कंडा पाथ दी। जब से गैस के किल्लत भवा है, तब से गोबरो महंग होइगा। चली कम से कम आपन कंडवा तो देखी, नहीं वहौ सार कौनो ढाप दे। एक तो वही महंगाई में यहाँ कुछ न मिली। हम तो सोचन ना कि यही गैस के किल्लत में कमाई होइ जाई, कंडा बेच देबे, हमार फैक्ट्री चले लागी, लेकिन का बताई हाल। चली देखी कम से कम आपन वाला। अरे, ई कौन है सरवा? ई हमार कंडवा काहे उल्टत पलटत है? ई कौन है रे? हे, कौन है रे? देखो नहीं मानत है। अरे यार, ई तो आइगा यार, मार डारा गेन यार। अरे बाप, ई तो हमन ओरिया आवत है, अब तो मार डारा गेन, अब कौन बहाना बनाई हम? अरे सार, ई कंडवा लगा हमरे का करत हो? हैं? मालिक, कुछु नहीं करत रहन मालिक। मने ई कुल बटोरे लिहा जात है रे, यह कुल इकट्ठा किया रहे, ले जाए खती। अरे नाहीं मालिक, ई तोहरे हुए कंडवा? हाँ, हमरे हुए। तो मालिक, हम जा रहन तो देखेन कि गिरा परा, तो हम कहेन लाओ तनी सोझाई दी मालिक। ना, तो पक्का चोरवै आए रहा। नहीं मालिक, चोरी नहीं करत रहन मालिक। चोरी कहीं से? बोल। नहीं, चोरी नहीं करत रहन मालिक। कितना कंडा चुराई थी? ये रोज हमार कंडा गायब होत रहा। आज हमें मालूम पड़ा कि तहीं उठाए उठाए लेके जात रहिस। आज तोका हम छोड़ब ना। नहीं मालिक। मालिक। छोड़ब ना। नहीं मारा मालिक। मालिक, चोरी नहीं करते मालिक हम। रुक, रुक, गिर ना, गिर ना, गिर ना, तोका हम, गिर ना। तो और कंडा चोरइबे? आप कहते मालिक ना। और कंडा चोरइबे? कंडा ना चोराते। और कंडा चोरइबे? हैं? और कंडा चोरइबे? आज हम खाई पटकिन देव अपने बराबर उठाए। और तोहका मारिन डारब। और हम छोड़ब ना तोहका। हाँ? और चोरइबे कंडा? नहीं मालिक, चोरी ना करब मालिक, चोरी नहीं करत रहन मालिक। हाँ। चोरी नहीं करत रहे? मने सारा कंडा ढोए लगे, चोरी ना हो? चोरी ना हो तो का हो? रुक, रुक, रुक। मारिन डारब तो कहूँ दोबारा देखाई पड़े तो। तोहरे ऐसे के तैसे में कंडा चोराए आवत हैं। मने वहाँ से वही बल पे तो हम टहरित घूमित है, मौज करित है। जब कहूँ दोबारा देखाई पड़े, सरऊ नहीं के कंडा चोरावे आए हैं।